अरे ददई रे दादा, बहुत कस के चोटाई गए, पिछवा बहुत कस के लाग गए। अरे का भा बड़की जीजी? का बताई ललका दखिनहा, बहिनी तैयार होइके जात रहन, ये जन्माष्टमी देखे मनाई जात रहा। बहिनी रतिया आज बहुत पानी बरसा रहे, पानी भरा रहा, नाई देखेन, अनियार रहा। बहिनी फिसल के गिर गएन, बहुत जोर चोटाई गएन। बहिनी अब नाई जाब, लौट के जाई थे घरे, अब नाई जाब देखे। अरे का ललका, बड़की जीजी चोटाई गई हो, तू हंसत हो? आज बड़की जीजी देख के जानत हो, आज मैं पहली बार इतना हंसी आवत है कि का बताई। बड़की जीजी ना अपने आप को बड़की शेरनी बनत रही। बहिनी जानत ही, नीक बा, जानत ही दीदी बहिनी लोग, बड़की जीजी कहत रही, "अरे हम कुछ नहीं, ऐसा हमरे साथे कभू नहीं हुई।" देख लियो सब जनी, सबे जनी यही देखा लियो ना, सब जनी देख लियो। ए भागो बहिनी ललका, चलो बड़की जीजी को उठाओ, गिरी है, आ तू हंसी बादी में, घरे जाके अपने हंस लियो, ठीक है?